चल। ए, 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 लौंडे! मारब इनका, अब की चमकाइन देब हम। अब की जौनो निकरा एक लड़की आउ पटाए। का भाई करता? साइकिल पोछत ही बाबू। का रे? हाँ। कतौ ई साइकिल वाइकिल पोछत, कतौ माल वाल पटाया का? ई का कहत हा बाबू? ससुर का कहत ही, तोहरी के ना रहे, त हम इहे करत रहे। साइकिल पोछत ही, जाए क बा मार्केट। मार्केट ससुर ई ढपोंग होइ गया। तोहरे इतना नहीं दिमाग आओ तो का देखा, अंकितवा के देखत हा? देखत हा कि नहीं? हाँ, देखत ही, जवान होइ गया। अरे ससुर जवान तो होइन गया है। तब? घर के काम धाम करे, कमाए और खेती बारी में हाथ बटाए। तू ससुर जब देखा साइकिल इहे पोछा रगड़ा, रंगाइ ले घूमा। हम हजार दाएं कह दी नहीं कि खेती बारी काम वाम करब ना, हम सीधे बाजार जा टहरब बस। ससुर बाजार घर के करे फिर? तू कितना बरे यहाँ? तो ससुर सब दिन हमहिन करबे? और का? अरे ससुर, शर्म तोहरे नहीं आवत कि कम से कम दूसरे के देख के तोहरे अकिल होइ जाए। तोहरे शर्म नहीं लागा, दूसरे के देख देख अपने बेटवा के मारत है? का रे? हाँ बाबू। ससुर हम बुढ़ाई गए, कौन हमरे शर्म लागे? और का, दूसरे के बेटवा के देख के अपने बेटवा के मारत है, दुलरुआ बेटवा का। जे जैसे रहत हो, ये कहा जात है, जानता है कि नहीं? कहा का जात है? काका नमस्ते। भैया, भैया, बना रहा। का हाल बा? ठीक है बेटवा, इन्हें के समझावत ही, ये ढपोंग होइ गए, इनके अकिल नहीं होती है कि हम बुढ़ाई दा काम धाम सब करिए, रंगाई को घूमे। यही व्यवस्था में हम आए बाटे। अच्छा। पहले अपन व्यवस्था संभाल लेता, हमार व्यवस्था देखता देखता था, लड़की के नाया चूनी बाहे टहरता है। ये आम बात है बेटवा, ये फैशन होइ गया। आम बात काका देखा, देखा भाई, हम कमात ही, धमात ही, हम फैशन पूरा करते ही। बिल्कुल, बिल्कुल सही बेटवा। यही बरे इनके लगे बाटे, इनके एक ही काम हेरे बाटे इनके बरे। अरे बेटवा बताओ, इनका लग जाता तो हमका फुर्सत मिलत इनसे। हम काम वाम करब और अब ना हम। बाबू हमार पेंशन पाओ तो हम बैठ खाबे बस। अब घूमब। बेटवा, ई बतावा, कै दिन हम जियब कि कै दिन इनका हम बैठाए खवाऊ पेंशन से, बतावा? कुछ यहू करिहे कि सब दिन हम इनका खवाऊ इनका। अच्छा ठीक है, कौनो बात ना, तू चला, इनका हम यही इनका समझाई थी, ठीक है? हाँ बेटवा, लइ जा इनका समझौता का तो लाइन पाइन से हमरे जीते होइ जाते ने, तो बहुत ही नीक रहा जान लिया। ठीक है, तू जा, उनका समझावत है। चला ठीक है बेटवा। खेतवा बारिया कौनो दिन काम में आए? अरे खेतवा बारिया बेटवा, तू अगर सुधर जाता तो कम से कम खेतवा बारिया सुधार लेते। एक कबाड़ी वाला आया है भैया, जौन बेचे क होय बेच ल्या। जूता चप्पल, कुर्सी टुटाही पुटाही, लोहा लंगड़। कबाड़ी वाला जाता का? लावा चली बेचिन दी। आ सुना, तू आज के बाद मेरे घरे आया जिन। काहे का? ठीक बा कि ना? काहे का? हमरे बाबू ऐसन देखता, चार बात बोलत रहत हन, तू जात अपन बड़प्पन कर देत है, हमार बुराई, चार गारी और देत हन। अरे यार, हम कौन बड़ा, हम तो कुछ बोले, हम तो कुछ बोलबो ना भाई। बोलबो ना भाई, बोलबो ना भाई। अच्छा, सब बात छोड़, बतावा। हाँ। तोहरे मालवा का हाल बा? तो यार, तू हमार हाल चाल पूछत रहा, कैसे मालिक ऊपर चला गया? ता नियत हमका खराब लागत है। मालिक ऊपर कहाँ चला गया? भाई, तो यहीं खड़ा है। यहीं खड़ा है, यहीं खड़ा था, नियत खराब लागत है हमका। चला गया होइत ना। रपटिया देबे का, कहावत जान ले हा। ले, फिर वही बात करता है तू। वही बात, वही। कौन कमवा हेरे हमका, तनी बतावा। काम हेरे ही, आज चले के बा घूमे। ई कौन काम आ रे? मेला घूमे, मेला रे। हाँ, तो मेला वाला बताओ, एक आधा घूमे। तो घूम, मतलब ये मेला, मेला। खानदाने से हम घूमत ही। उ वाला तो देखे बाटे, हमारा छुट्टी बा, सोचत यार ना, हमारे बच्चा लगा पटरी आए कौनो। कौनो अगुआ होई गई का? यार, तोका ट्रिक पता है? ट्रिक पता बाटे। ट्रिक पता है तोका? कुछ पैसे वैसे भाग ना है? पैसा वैसा तो नाही ना। चला, जुगाड़ करे के पड़े रास्ता में। तू लिया चल रहा, तू ही जुगाड़ करा। चला। ठीक बा कि नाही? हाँ, चला, चला। एक कबाड़ी वाला आया है भाई, जिसको टीना, लोहा बेचे क होय बेच ल्या। रुको ना पहले। हमारे का बेच देता हूँ। तो यार, छोटुआ टूट टाट गया है। तू है खाते तो बेचा लाए। 5 रुपये मिले। 5 रुपये बहुत कम है, 10 रुपये दे, कम दे। चला, तो है बात है, चला, 10 रुपये दे दे, घरे से बिगड़ा उगड़त ना जाबे। नहीं। देखिया साले नहीं मरवावा गदेला होई। बचा लेवा। पकड़ा। 500 वाली करी करी नोट रखे है। देखे लालच लागत है भाई यार, मत मार, 10 रुपया। तेरा छोड़ा जाता, इहो लइ ले। ऐसे ही आवत रहा करा। ठीक है, ठीक है। ओ, कबाड़ी वाला आया भैया। तोहरे ऊपर गुस्से लागत बा। का भा यार? का भा यार का? इतना देर से लिया के टहरत हा, तो कोनो जुगाड़ करे? अरे, हम तो यार दिमाग के लगावत है यार। दिमाग लगावत हा छिनारी कहाँ? टहरावत हा, कोनो काम करे के ना, ना तोहका। गोड़ पिरा लाग टहरत। का भा? चला, होइ गै जुगाड़। अच्छा, तो सड़किया उतार के बेचबा यहाँ का? मैं देखे के गवा? एक मिनट, साइकिल लेके गवा। एक मिनट ना बाटे। तब? दिनेशवा आटे। अच्छा हाँ, लेकिन चेहरवा मुँह ना कहीं देखे ना पाए के रहा, लेकिन साइकिले देखे। चश्मा कैसे लगवाए ही? चला, चला, चला। आवा। हे भाई वाह, हे भाई वाह। का हो? कहाँ जाता भाई? जात रहे घरे, का बा? ए, साइकिल दे यार। कहाँ जाबे? मार्केट। जा, लेकिन जल्दी लौटे, हमका बे कतौ जाए का, ठीक है? अरे यार, हे, एक ही गए, एक ही आए। हाँ, जल्दी आओ, जाए। ले, जा। चल, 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 हटा। चल। हट जा मेरा गोस्त। बैठ। जा, कौनो दिक्कत है ना आए? हाँ, ठीक है, जा, जल्दी लौट के आवत जाए, ठीक है? हम जाए का है। ठीक है। जा, तनी हवा भर ले भाई, वहाँ दुई जन लग के जाता है वहीं पे। जा, जा। आज कमाई होइ गया है, सुबेरे दौड़त दौड़त परेशान ही। ए, कबाड़ बेच ले, कबाड़। ओए! का बा भैया? हाँ? अरे भैया, का खरीदत हा? अरे, जौने मिल जाए कबाड़ तो खरीदते ही निकला है भाई। अच्छा, ये बतावा, हाँ। ये साइकिल हमके बेचे के बा? हाँ। साइकिल तो बेचे के बा, कितना देबे? कितना देबे? हाँ, 400-500 ले ले भाई, और का बता। 1000। 4-5 हजार की बात करा भाई, का बात है? 1000। 400-500 रुपया। कबाड़ बेचत है, नई साइकिल ना बेचत है। सही से बताओ, मजाक ना करा, कितना देबे? ये बताओ, तुम्हारे बाग ना पैसा, पहले हमको पैसा दिखावा। अरे का हम आए ही सुबेरे से घूमत है लंडू सही का अरे कबाड़ी। कहो, 2000 साइकिल याटे पर दिखावा, पैसा दिखावा ना तुम्हारी। 2000 रुपये देखो तो साइकिल ले ला भाई। 2000 न दे, पैसा ले ही, लेकिन 2000 के धन ना आया है, मऊ ले जा। तो कितना देबे? 1000 ले ले। चल, निकाल, दिखावा, दिखावा। पहले पैसा दिखावा, पैसा दिखावा, विश्वास ना, ना। पैसा दिखावा। ये तो भाई 500 है। अरे रुक जा यार, एक जगह धरे रहा। हाँ, ऐसी। लगता है इनके लगे है ना, भाई, बस उड़ती निकाल। अरे रुक जा यार, ले, देख ले। ये इतना ले है भाई, मान, सुना पहले, मान ला, एक आध माला साइकिल खरीद ले बा, आगे कोनो सामान मिल के खरीदे का, का करबे? औरो पैसे ले हवा, बतावा ना। ले तो है। तो देखाऊ बे यार की। जा देखा। हाँ यार, लेहे तो बाटे। कितना है? चेक करिए, असली नकली? 4000 बा का? असली है यार। चेक कर, चेक कर भैया। भाई देख ले का। मुँह दबाओ। अच्छा, ये बतावा, ई जो मालवा खरीदे है, कितने की बिके? कम से कम कितने की बिके? अरे, साइकिलिया वो लाइक तब 1000 की हो है। सही। ला बाबू। रह जा भाई, तहीं देखत हाँ, असली आगे नकली, कौन विश्वास आजकल? जाली नोट बहुत चलती बा। अरे, हमरे घरे मशीन ना है, छाप ले। हाँ, हाँ। अरे, पकड़ एका, एका पकड़। चल। ए, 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 लौंडे। हे भाई, हाँ? आज के जुगाड़ होइ गवा। आज बहुत तगड़ा हाथ मारा यार। बहुत तगड़ा। ए, सर का चोर समझे है का? चोरी नहीं करत रहे। तो? बस रुपये कमी रही ही, रहा काम। यही बरे अगर हमें बाबू से कहत रहा कि हम कमाई धमाई थी, अरे तब बात करते हैं। सब खर्चा हुई ना, सब खर्चा हुई। हाँ, खर्चा ये है। हाँ। 10 हजार कमाई होइ गया है, दो दो साइकिल और पैसा। अरे! छोड़ दे भाई, जानता है, चोरी ना करे यार, हे भाई। हाँ भाई, चोरी नहीं करे यार, ना चोरी करबे भाई है। हाँ, सिर्फ एक कॉमेडी रहन ही। कॉमेडी का रहन ही कि आजकल कदेले, आजकल चोराही भरदरानी है, तो यार सब लौंडे सारे आपस में सारे चोरी करता है। अपने घर परिवार में बहुत दूर चोरी नहीं करता आदमी, अपने घर परिवार में चोरी करता है। भैया वही ऊपर संदेश रहन कि घर परिवार में चोरी न करत जा, वही चोरी करबे जिन करा। सही है। काम धाम का, दो पैसा कमा, घर बसावा। इनके ना है। सही कहा था भैया। इनके नाम माल पटावा, बस एक काम बा। जानता भैया रे, काहे मतलब वीडियो अच्छी लागे तो भाई लाइक करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। सब्सक्राइब करा। ठीक है भाई। शेयर करा। तई ध्यान दे यार भैया, हम बड़ा मेहनत करी हम सब यार भाई। ठीक है। ठीक है भाई। चार मुका अपने गाड़ी पाए हैं, हमें सुधरा नहीं बाटे। चला। ठीक है भाई, बा मिलब कहीं नेक्स्ट वीडियो के साथ। ठीक है, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। गोविंद गान, चलो।